यार, इतना टाइम हो गया, कितना देर से वर्दी पहन साहब, देखो, वर्दी मैं पहन लिया। हाँ यार, एकदम बहुत बढ़िया लग रहे हो, एकदम गार्ड एकदम लग रहे हो स्पेशल तुम। अच्छा यार। लग रहा है ना? बहुत बढ़िया, डंडा अपने साथ में ही रखना है। हाँ, अभी चलो, जहाँ इंटरव्यू कहाँ पे हो रहा है, चलो लेके मेरे को। इंटरव्यू कुछ नहीं होने वाला है, आपको डायरेक्ट मैं ड्यूटी पे लगा रहा हूँ, चलो आ जाओ। अच्छा, इंटरव्यू नहीं होएगा? इंटरव्यू नहीं होगा, आ जाओ। अरे, मुझे देख के कोई इंटरव्यू लेता ही नहीं है। नहीं, नहीं, आप एकदम फिट हो, आप सिर्फ ईमानदारी से ड्यूटी करो, यहाँ बैठो, ठीक है? अच्छा, मेरा कुर्सी यही है? हाँ, यही कुर्सी है। और सुनो। हाँ साहब। जितनी गाड़ी पार्किंग में लगी है ना, इसमें पेट्रोल चोरी बहुत होता है। एक भी गाड़ी से पेट्रोल चोरी नहीं होना चाहिए, ये आपकी जिम्मेदारी है। अरे साहब, अभी आप टेंशन मत लो, मुझे आप रख दिए यहाँ पे ना। हाँ, हाँ। समझो जो है, एक गाड़ी क्या, एक बूंद जो है कोई पेट्रोल निकालेगा तो उसका गांड लाल कर दूंगा मारते मारते इधर से। नहीं, नहीं, बस, बस, ठीक है, बहुत अच्छा, वेरी गुड। हाँ। मेरे सिक्योरिटी में ना एक कोई बाल नहीं चोरी कर सकता है, पेट्रोल का तो बात ही छोड़ दो आप। इसी के लिए तो आपको रखा हूँ ना। हाँ साहब। लेकिन ईमानदारी से, ठीक है? एकदम ईमानदारी से। चलो, ठीक है, आप जाओ। रुको जरा। 1 hour later. नींद लग गई, कोनो आइन त नाहीं से। ए, ए, रुक, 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 का करत है? रुक। तो, या तू पेट्रोल चोरी करत है, हमरे रहे परिंदा पर नाहीं मार सकते ना? का तू नया का हो? नया पुरान से का मतलब बा तोसे? यार, तोहरे पहिलवा वाला जौन सिक्योरिटिया रहत रहा, ओके हम 5000 देत रहे। का? अच्छा। 5000 देत, मतलब पूरा महीना पेट्रोल चोरी करत रहे हम। अरे, तो वैसे बताओ ना बहादुर, यहाँ आजा। हमरे के नाई सिक्योरिटी जौन बा, ईमानदार केहू नाई बा, ठीक बा? हमरे रहत में परिंदा पर नाई मार सकत। या देखा, पहिले वाला के हम 5000 देत रहे, अब तो हम 6000 देबे, लेकिन चोरिया करे दे हमके। देखा, हमें 10,000 रुपया चाहे, तोहई मंजूर हो तो बोला। हमें मंजूर बा, तनी पिछुआ देखा था। देखा, 10,000 तोहई मंजूर हो तो बतावा। चला ठीक बा, तोहई देती 10,000। एक काम करा, तनी पिछवा देखा था। का साहब, कब आया? चोर सारे, तोहका हम यहाँ रखे है सिक्योरिटी, ईमानदारी से काम करे बिना, और तू यहाँ चोरी डील करता है, चोरी डील करता है, चोरी। देखा था? हाँ। ईमानदारी के जमाना ही नहीं है। बात तो सही है। बताओ। आजकल हमें तो है ना, ईमानदार हमका लागत है सिक्योरिटी मिलबे नहीं करी है। यारे जैठ मिलत है, कुल भर जौन है चोरी चकारी करत है। अब बतावा, कहाँ से ईमानदार हेरा जाए? चला जाए दे। चला, चला, जाए दे, ऐसन से हम ही सब देखा जाए, हम ही सब अपन बैठ के देखाए। चला, ठीक बा।